अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। अरे भैया, हमरे नाना घर बता दो कौन है? नाना के यहाँ आयो है? हाँ भैया, घरे भुलाए गए, हमारा चक्कर काट के, गर्मी इतनी होती। कतरे दिन से नाना घरे नहीं आयो? अरे भैया, होइगा हमका 10 साल। तब घरे गए तब फिर ना नाना के। तो नाना तुम्हारे जिंदा है कि मर गया, ऐसे आयो? पता नहीं है नाना हम। नाना के नाव आव जानता? अरे भैया, बताई था, हमका नाम पता है, मालूम है, तुमसे भैया कहाँ पूछबे करते हैं भैया, गर्मी हमारे परेशान है। अतरी गर्मी है, देखाए नहीं पड़ता, नावो भूली गए। हाँ भैया, देखार उखार ना है हमका, दिन में टीमू लागत है। पूछो भैया इनसे, नाना के नाव आव पूछो, देखो बताए दो, चले जाएं, गर्मी आना है। अरे भैया, कहीं तो नाम पता मालूम हो तो तब तो हमारे दिन में टिंगू लासा दिखातो ना। Oh no! अरे दादा, बता दो तो कौन में देबे, हम परेशान हो जावे रात भर आज। अरे तो का बताए भैया, ना तुमका नाव पता, ना गाँव पता। अब नाना क नाव, नाना क घर पूछा तो कहाँ नाना क घर बताई दी? अरे भैया, वहाँ तो मुझसे तुम पीछे कुछ हो जाए, कोई नंबर जानी थोड़ी तो बहुत आगे से। कुछ ठाने वाने हो भैया? हाँ भैया, हमरे अब्बा के निकाह है, निकाह। अब तोरे अब्बा के निकाह है? हाँ, निकाह। अच्छा, का नाव है भैया? भैया, हमारा नाम है मोहम्मद अब्दुल सिंह हनुमान। मोहम्मद अब्दुल सिंह हनुमान नाम है तुम्हारा? हाँ, हाँ। ये कौन नाम है भैया? ये तो हिंदू और मुसलमान सम्मा है। दादा, पप्पा छत्री, अम्मा मुसलमान, तब जाके पैदा भे अब्दुल सिंह हनुमान। वाह बेटा, वाह, वाह, बड़ा बढ़िया नाव है। दादा, अब तो है नाना घर बताई दियो। तुम्हरे नाना घर अब बताई दे? हाँ। काहे भैया, तुम्हार अब्बा दोसर निकाह करबे हैं का? अम्मी जान हम खतम हो गई जब हम छोटे के रहे। अच्छा। हाँ, हम अपने अब्बू के दोसर निकाह करावे जाइत है, यही दिन होता हम दे जाइत है नाना के। का बच्चा, अपने अब्बा के दोसर निकाह करवाइबे हो? हाँ। वह नेवता लिहे जात हो? हाँ भैया। भैया, पहले आपन निकाह करके अपने अब्बा के निकाह करवाओ, आ जाओ। अब हम जाए, पहले आपको कहीं निकाह करिए, तो तुम्हारा भी जाना है, तब आप करिए, तो गड़बड़ हो ना पावे। अब हमारे पास पैसा ही है। अरे तनी भैंस वैंस देखे रहो भैया। ए, जाई तो। दूसरे खेत में ना जाए। जाओ तो के गन्ना चरे लागे, कौनो आवे छोटिया आवे लागे। अरे भैया, तुम हूँ आपन भैंस लाया भैया? हाँ चच्चा, हमहूँ लाया ना। कै ठे पाले हो? बस ज्यादा ना, 20-25 ठे हमरो ही है। तो ये तो कुल तुम्हरे होइगा, तो हमार कहाँ गए? हमार तो गढ़ावन हाथ होई। ये भैंस दुबरान बहुत ही, कोई कटिया है ही नहीं। हाँ, सही बात। दिन भर चराओ, संझा का नहवा लियो, घर का लेके चले जाओ। दूधो चाहो बना भर के ना देती दूध। तू बैठो, चराई दियो, आओ। आओ, आओ, होइगा। चरा थी नीक से भैंसिया। हाँ भैया। ये बताओ भैया, हाँ। भैंस तो हमरे हाथे खोल रहा है। हाँ। और घरे बकरी के चरावत है। अरे चरावत हूँ भाई बहन हो गए। अम्मी तुम्हारा तो नहीं ले गए चरावे? हाँ। और तुम्हार खाला छगड़ी उगड़ी खोलत हैं, चरावे ले जात रहे, हमसे भैंसे चराई, छगड़ी के चराई? आज तबीयत खराब होई का। अच्छा, चलो ठीक है, नहवा हुआ लीन जा, टेमो होइगा है। हाँ, संझा होने जाते हैं। हाँ, चला। ठीक है, तुम देखे रहो, चले ना, बस टेम होइगा, बस चल दीन जाए। ठीक है, चलिए, चलिए। ध्यान से देखे रहो भैया। हाँ, जाइए, चलिए, ठीक है। दिन भर का है कि भैंस चराओ, बैठ रहो। हाँ। अब ना कटिया कोई ना, चलो देखी चला, हाकी ने गन्ना चरिए तो वही लफड़ा दो से भैया। चलो, चलो। चलो। चच्चा, हमरे नाना घर बताए दियो, कौन है हमरे नाना घर? का नाम है तुम्हरे नाना का भैया? चच्चा, हमका तो नाना घर मालूम ना है, नाना गाँव ना है मालूम, नाना नाय नाव मालूम है। तब कौन मेर बता दे चच्चा, ये बताओ, जब नाव गाँव कुछ मालूम ही नहीं है भैया, जानते ना नाना का नाव रहा, छोटे पे, छोटे पे तब ना है भैया। तब टोला पड़ोसिन कोई पूछ लियो तो बूढ़ पुरानी आदमी परेशान के नाव न बताइयो, गाँव न बताइयो, घर न बताइयो, तो हम कहाँ बताई दे? छोटे नाना अपने नाना के यहाँ। अच्छा, नाना घर बताए दे, नाना के कार्य जब जरूरी है, बहुत जल्दी न्योता दे जरूरी है। अरे, कब पगलाए गयो है भैया? अरे, पहले आपन बियाह कराओ, अब बप्पा के छोड़ाओ। Oh no! अब्बू बियाह पहले करे के। पहले अब्बू बियाह करे, तब फिर आपन कर, मैं तो कुल मामला गड़बड़ाए थे। अरे, का तुम पगलाए गयो? हमहू पागल कह दिया हो का? पहले तुम आपन बियाह करो बच्चा। पहले अब्बू करे, तब आपन करब सर। अम्मी हमार छोटे मर गई, पप्पा हमार जवान, अब्बू हमार जवान हैं, तो पहले उनके शादी होते हैं, फिर हमारे में तो मामला गड़बड़ाई जी, और हम समझदार हैं। तुम पगलान हो। ओह नो! झांट हो। समझदार हो तुम, अत्ते बड़ो के समझदार हो, लाड़ हो। अतरी देर से समझाए थे, पीछे पड़े हो, और तुम तो पगलाने हो, तरो पगलवा जाओ, मुँह भाग, अरे नहीं, भाग, भाग, रास्ता पूछो, भाग। जाओ, ये भैंस वैंस हाँको, चलो घरे। अरे चच्चा, इधर देखो, वहाँ तो ना यार रोवत है। का बात बच्चा, पहुँचो नहीं नाना किया? हमें नाना किया, कोई नाना याद है, सबको बता रहे हो। उठा, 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 ये तो रोवत है चच्चा। रो ना, अब तुम रास्ता भुलान हो, अब नाना के अपने घर नाहीं जानत हो, अब तुम लौटि आओ घरे, कोई नीक आदमी लाओ तो न्योता दिहो जाए। और तुम्हरे चक्कर में हमहूँ देर होइगा, हम भैंस वैंस की चली घरे, तुम घर का जाओ, नहीं जहाँ जाओ तहाँ जाए में देर होइ गई। एक तो गर्मी रही, एक तो दिमाग तुम और गरम कर दियो सबका आई। जाओ बच्चा। जा, भाग। आओ। अरे वैसी हाँक रे, वैसी हाँक, वैसी हाँक। चलो नदी में कुदाओ, बताई ना हुआ, चलो देर हुआ। हेलो दोस्तों। हेलो दोस्तों, हाय। कैसे हैं? आप सब लोग कैसे हैं? आप हमारा वीडियो देख रहे हैं साजन किंग साजन अवधी कॉमेडी। यदि हमारे वीडियो में कोई दिक्कत होती तो हमें कमेंट सेक्शन में जरूर बताएं। हमारे चैनल को लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर जरूर करें। जय श्री राम, साजन किंग साजन।